अच्छा अम्मा, ठीक है, हम चलित है ना ऑफिस, शाम के मिलित है ना। ठीक है बेटवा, ठीक है, तू जा ऑफिस, है, अपन काम धाम मन लगाए करा। दखिनहा चाची, चलित है ना। ठीक है भैया, जा। दीदी हो, तहार छोटका बेटौना बड़ा होई गा, एकदम क्यूटा लागत है। ए दखिनहा, सुपौल वाला है, सुपौल थोड़ी ना लागी, अब बड़ा होई तो अच्छा लगबे करी। बेटवा बहुत पढ़ाई लिखाई में तेज रहा, पढ़ लिख के बहुत मेहनत करीसी, अब सरकारी नौकरी एके लाग गए बाय। हमार लाल। ओ दीदी, हम यही पड़ोस में रहि के नाई जान पाएन हन कि तहार बेटवा सरकारी नौकरी पाई गइन। हम मिठाइयो नाई खिलायु। आज मिठाई खवावा, गुलाब जामुन और राजभोग वोग, कलाकंद। हाँ, दखिनहा, मिठाई तो हम खवबे करबे, मिठाई तो हम खवबे करबे, लेकिन अगर तोहरे नजर में कौनो संस्कारी लड़की हुए, पढ़ी लिखी, तो हमरे बेटौना के ताई देख लेतिउ। तो बतावा, हमें अपने बेटवा के ब्याह करे का है, पीला कई दियत की लगन में। यतना अच्छा घर दुआर और लड़का एकदम पढ़ा लिखा, शिक्षित, सरकारी नौकरी वाला, ऐसे अच्छा घर हमरे भतीजी के ना मिले। काहे ना अपने भतीजिया के ताई हम अपन बातचीत चलाई दी, कहूँ जम जाए तो सदिया होई जाए हमरे भतीजिया के, तो राज करी राज। देखे दाखन तो हमार भतीजिया बहुत सुंदर बाय और पढ़े लिखे बाय काम भरे का। का सोचे लागी दखिनहा, केहू बाय नजर में? दीदी हो, जैसन चाहतिउ ना, वैसन हमरे नजर में एक लड़की बाय। कहूँ दूर के नाय, उ हमार भतीजी हुए, भतीजी। बहुत सुंदर, बहुत सुंदर और पढ़ी लिखी भी बाय। केकरे बियाह शादी के बात चलत है दखिनहा? अरे चिंकी के मम्मी, तोहरे देवर बबुआ के शादी के बात चलत है। हर बूढ़ा कहिन कि कौनो लड़की हुए नजर में त बताए दिया। उहे हमरे एक ठी भतीजी बा, तो उहे हम कहत रहन कि बहुत सुंदर, पढ़ी लिखी और संस्कारी है। देवर बबुआ के साथ तोहरे जोड़ी एकदम बढ़िया परफेक्ट बा। ए दखिनहा, जब सब कुछ ठीक है तो हमरे देवर बबुआ के ताई कुछ बातचीत चलावा हमरे देवर बबुआ के शादी में, के अपने नैहरे में। हाँ दखिनहा, ई सलिया में हमें अपने बेटौना के सदिया करे के बा। अपने नैहरे में तू बात चर्चा चलावा, अगर हमार लड़का तोरे भाई भौजाई का पसंद आ जाए तो हम शादी कर लियब। कि हमरे समझ में आइगा तो ऐसन बात बाटे, तो हम जात हई अपने नैहरे और अपने भाई भौजाई से बतौबे, बात करबे हम। हमरे भतीजी का ऐसन घर दुआर ना मिली और कहूँ से अच्छी लड़की और तोहरे लड़का का ना मिली। चर्चा चलाई, अगर होई जाए तो बहुत अच्छी बात यह है। ठीक है दखिनहा, अच्छा तो हम चलित हन। अरे आई गए हैं तो खाना पीना खाए लिया, खाना टाइम पे आई गए हैं तो खाना खाए लिया। नहीं नहीं चिंकी के मम्मी, हम ना खाना वाना खाब, वही चाय पानी पिए है। अब थोड़ा देर में खाइब, नहा धोए पूजा पाठ कई के, बाद में कभो आउब तो खाबे चिंकी के मम्मी। ठीक है सासू अम्मा, लिया खाना खाए लिया। चला बहिनी, बहुत दिन से हमार जीव घबरात रहा, कहूँ बढ़िया लड़की कैसे मिली है हमरे बेटौना के, वो तो दखनहिया आइस बताइस, ओकर भतीजी बाय, मिल गए। अम्मा सही कहत है, अपने जान पहचान में रहत तो ठीक रहत है। ठीक है अम्मा, लिया खाना खा, हम जाई थोड़ा काम बूत कर ली। ठीक है, लावा दुल्हन हम खाई। लिया अम्मा। और बतावा बहिनी, हाल चाल सब ठीक बा? हाँ भौजी, सब ठीक बा, आपन बतावा। हाँ भौजी, सब ठीक है। एक ठी तोरी ताईं खुशखबरी लाए है। कवन खुशखबरी हो दखिनहा बहिनी? अरे भौजी, तुमका पता है, वही तोरे चमेलिया ताईं एक ठी लड़का देख के आए है, हमरे पड़ोसे में बाय घरा। अच्छा बहिनी, अच्छा, कैसन बाय लड़कवा? ठीक ठाक है? हाँ भौजी, ठीक है, पढ़त है, लिखत है, संस्कारी बाय, तो सरकारी नौकरी भी पाई गा बाय, और ज्यादा बड़ा फैमिली वैमिली ना है ना, बस छोटे फैमिली बाय। एक ठवर जेठान है, बूढ़ा है, बुढ़ऊ है, और बस एक ठी छोट के गेदहरा बाय, और ज्यादा केहू बाय ना बाय, फैमिली वैमिली ज्यादा बड़ी ना है। खेत बारी बाय, सब मजदूर लगाए, सब खेते बारी में काम हुआत है, उनका घरे के दुल्हन का कहूँ जाए के ना है ना। अच्छा बहिनी, अच्छा, तब तो बहुत बढ़िया रिश्ता बाय। हाँ भौजी, तुमका ऐसे रिश्ता कहूँ मिलबो ना करे। जाना तू बहिनी, हमरे चमेलिया खाना वाना तो बनाही ना पावत, लेकिन ओका चायो ना बनावे आवत। लड़कवा काव करत है दखिनहा बहिनी? अरे भैया, लड़कवा ठीक ठाक बा, सरकारी नौकरी करत है, इतना नाय मालूम बा, लेकिन ऑफिस में काम करत है। अच्छा अच्छा, दहेज वहेज काव लई है? मांग जांच तो कौनो अबही ना आए ना भैया, कहिन हमें लड़की संस्कारी चाही, पढ़ी लिखी, हमार घर गृहस्थी संभाल लई जाए। अच्छा अच्छा, तब तो ठीक है। हाँ भौजी, तो तैयारी कर लिया और ई समझा रिश्ता पक्का है। इन्हें डरा कि तोरे चमेलिया का खाना पीना ना बनावे आवत, हम बगला ही नहीं, सबका समझाए पढ़ाई दिया, हम सिखाए। और ऐसे रिश्ता कहूँ मिले ना तुम्हें, लइके हेरबू तब्बो ना पाउबू। की कहत या दखिनहा बहिनी? भौजी, तब तैयारी करा शादी के, बारात लइके हम आइत हन। ठीक है बहिनी, ठीक है। कैसा पावन सुहावन समय आज है, द्वारे आए अतिथियों का सिरताज है। सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम, प्यारे देवर और देवरानी, सुस्वागतम, स्वागतम। लइ जा छोटकी दुलहिनिया का, ओकरे कमरा तक ओका पहुँचाइ दिया तो आराम कराए। ठीक है सासू अम्मा। चला छोटका, तुहें तोहार कमरा देखाइ दीत हन। ठीक है जेठानी जी। दखिनहा हो, अब तू अपने भतीजी क टेंशन दिया छोड़। अब आइ गए हैं अपने ससुराल, अपने घरे, हमरे सब है उनके ख्याल रखे के लिए अच्छे से। अब तू बेफिक्र होई के अपने घरे जा और अपन घर दुआर संभाला। देखा अकल की बुढ़िया का, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। अइसन कइसन हम अपने भतीजिया के छोड़ के चली जाई अपने घरे? अपने घरे दुआरे कइसे चली जाई? ओकरे बिना हमार मन लागे? एक तो ओका लिपि पोता कुछ आवत ना है, हियाँ रह के हम कुछ ओका सिखाए सुखई देतेन। सिखाउब, पढ़ाउब, समझाउब, तब त यहाँ पर पक्की होई। अपने सास के नजर में ऊंची होए अपने जेठान से ज्यादा। ना जाए सकते ना भाई अपने घरे। अबहीं हमें अपने भतीजिया का सिखावे पढ़ावे के परे, कैसे ससुराल में रह जात है, कैसे रह जात है, कैसे नाही, और कैसे अपने सास का काबू में करे का है, कैसे ना है, कुल सिखावे का है हमें। उ तो एकदम बकलोल बाय, कुछ आवत जात है ये ना, ना सिखाउब तो वैसे चार लात मार के बुढ़िया भगाई देई। अच्छे से सिखाए पढ़ाए लिए तो जाब, जौने अपने सास का अपने काबू में कइ लिए। और ऐसन कुछ करे कि जेठान का नीचे गिराए दिए, हमेशा अपना ऊपर रहे, ऊपर। हाँ, अब ई घर में ना हमार भतीजी महारानी बन के रहे, महारानी, ना कि ओकर जेठानी। का हो दखिना, तुम्हें कौनो बीमारी लाग गया है? घड़ी घड़ी अपने में बतियाए लागत हू। नहीं दीदी, वो का है कि ना, अरे सोचत रहन काम बाय कि ना, उहे सोचत रहन। हमरे दिमाग में आवा कौनो काम हइये नाही बाटे। आओ घरे जाई, चार छह दिन यही अपने भतीजी के लगे रही, ओकरे बाद फिर जाबे। कौन दूर बाय, अपन आवा जाबे करबे। उहे त हमहू कहा थई, हमहू कहा थई कि कहाँ दूर बाय आवा जावा की हूँ। लेकिन अपन घर दुआर भी तो देखत जरूरी बा। जब से शादी भा 2-3 दिन से, तब से यही लाग बा। और तू जा अपन घर दुआर, अपन गेद गेदहरा देख आवा। अरे दखिनहा, अब भतीजी के टेंशन ना लियो, और जा अपन गेद गेदहरा देखा, देखभाल हमरे समन करबे। हाँ, अब घरे आइ बा तहार भतीजी, तो अब अच्छे से ध्यान रखबे, कोई ख्याल रखे जिम्मेदारी हमारी आय। अब लागत ये कलची बुढ़िया हमें खदियर के ही रहे। कौनो बात ना, चली जात है, कौनो दूर थोड़ी ना है, यही पड़ोस में है। पीछे खिड़की खोल के पिछवारे से चली आउब, अपने भतीजी के हाल चाल ले लियब, सिखाई पढ़ाई दियब वही खिड़की से। ठीक है जीजी, फिर हम जात है, आए? कौनो काम लागी तो बतावत जाया। ठीक है दखिनहा, फिर जा तू, हैं? हाय रे दैया, हम कहाँ अपन सिर पटक लियाई। हमार कहीं जा, हमरी ताई खाना बनाए लावा हमरे खातिर। हमें तो अधान में पानी खौलावे भी ना आवत है। का बनाई के दी? अरे दादा रे दादा, अब काव करी हम? वो ना आया है यहाँ पे कि उनसे पूछ ली, अब काव करी हम? हे हमार भतीजिया। अरे बुआ, चली आयु, हम बहुत टेंशन में रहन हन, हम बहुत टेंशन में रहन बुआ, भले चली आयु। कहाँ चली गए रहू बुआ हमें छोड़ के? अरे हमार भतीजिया, हम ना जात रहे, जवन तहार बुढ़िया बाय ना, कहिस जा, टेंशन ना लिया, तो यही के मारा हम चली गए। चली तो गए रहन घरा, लेकिन मना हमार यही लाग रहा। यही नाते बड़े सुबरवे आवत है वही पिछुअरवा कहीं तोहरे घरा। वैसे तू नहाए धोए लिहू ना? हाँ बुआ, हाँ, नहाए धोए लिहन हम। लेकिन एक टेंशन आएगा, हमार बूढ़ा कहीं जा, चावल और सब्जी, रोटी, पूड़ी बनाए के लेके आवा। जानत हो हमरे कुछ बनावे नावे ना आवत है। बुआ, हम कैसे बनाई फारा? तू अब तब तक बर्तन वर्तन निकाल के रखा, हम अपने घरे से बना के लेके आई थन। फिर ले जाए के अपने बूढ़ा के दे दीस, कह दीस कि हमइन बना के लायन हन। इतना अच्छा मसाला बनाए है ना, अगर तू बनाई के दे दिया वो फारा में ना, तो तहार बूढ़ा हाथ चाटत रह जइहें, खुश हो जइहें। कहिया हमार बड़की दुल्हनिया ज्यादा हमार छोटकी दुल्हनिया के हाथ में जादू बाय। नजर में उठ जाबू, उठ। बुआ जा जल्दी से बना के लेके आवा तो। हाँ, हाँ, ठीक बा, जात हई हम लेके आओ। बुआ हो, बनाई के पिछोरवे से लेके आयु, अगवा दुआरवा बैठी है हमरे बूढ़ा। आन जइहें अगवा से आऊ बुताओ। हाँ, हाँ, हमार भतीजिया, हम गढ़ा के पिछोरवे से आइब। अच्छा, तार जेठनिया कहाँ बाय? उ ना देखाती बाय। उ ना बनाए पावत यहाँ। हरा वारा ना बनाई दे पावत यहाँ। अब तै तुम्हें भिड़ाए दीहिन कामे मा। उ ना आराम से सूती यहाँ। ऐसन बात यहाँ है बुआ। अब जेठानी जी अपने बिटिया का स्कूल भेजे के तैयारी करत यहाँ। हाँ, वैसन लुसुर लुसुर करी है अब। जान गए इनकी देवरानी आई गए ना। आई गई करे वाली। पहले कुल होई जात रहा सुबरहीन। बूढ़ा का सुबरहीन नाश्ता पानी बनाई तैयार करके दे दियत रही। ओकरे बाद बिटिया के स्कूल के तैयारी करत रही। लेकिन देखा जानबूझ के अब पहले तैयार करे में लग गई। अब जान गई ना देवरनिया आई गई तो संभलवाई करी। बहुत होशियारी है। मटका ना। बुआ जल्दी जाओ ना, बना के लावा। हाँ, जाई थन। अच्छा चिंकी, एक हफ्ता बाद जात यहाँ, अच्छे से पढ़ाई करी स्कूल में। जवन टीचर पढ़ाइया ओका ध्यान से पढ़ियो, यार वहार तकर मकर न करियो। ठीक है, स्कूल से तहार कौनो शिकायत ना सुने चाही थी।